पांडे जी, आज तोहार आखिरी दिन है, अपने दैव का याद कर लो, बहुत मौका से मिल गया हो, तुहैं मार के बहा देबे जंगले मा। तुहैं हम रंगे हाथ पकड़न है, मन केहू कहे सुने वाला कौनो बतकही नाहीं है, यही से अपने विधाता का याद कर लो, मरे खातिर तैयार हो जाओ तू। अरे प्रधान जी, तू बिना मतलब इतना काहे रिसिहा पर जात हो यार? हम कुछ कह धय नाई पाए रहन, तू पहले न पहुँच गयो रहा। यही खातिर ना इतना रिसिहा परो हमार भैया। जैसे हमार तो जमींदारे वाला काम है, हमार तो कुछ बने बगदे खाए नाई, लेकिन तू प्रधान हुआ, तुहैं अपने प्रधानी के लिहाज करे के चाही, यह कुल मामला में नाई बाझे के चाही भैया। हमरे जीव के पाछे न बाझो, हम्मे मारे के मतलब गौ हत्या के बराबर पाप है। हम तोरे गाँव के रिश्तेदार होई प्रधान जी। ना, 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 यक्का कुल कहे तू फुर्सत नाई पैबो पांड़े। यही रिश्तेदारी के आड़े बैठ के तू पचासन गुल खिलाए डारो पूरे गाँव भरे महिया। हमरे घर मा तू सेंध लगाए दियो आज, हैं? ई तो गजब होई गए, बताओ ई है, गाँव का प्रधान हूँ मैं, और हमरे घर मा पांड़े कूद पड़े, ना बर्दाश्त करब। अरे तो कौनो हम हलुक मनई होई कि छगड़ी वगड़ी होई, यही मार डरबो के थाह न पाई। गजवाधर पांड़े होई, गजवाधर पांड़े। यही जंगलवा में उ रगरान रगरब ना कि प्रधानी के सारा गर्मी बहरे डंडिया आई तोहार। चले हम मार डारब, खा दिखाए हन हमें। इज्जत से तित्तिर होई जायो तू, नाहीं जौन ई ठगी, बेईमानी, चोरी, दलाली कइके धन खाए हो, ओकर यक्कह जांगर तोहरे कामे नाई आई। हमसे तो बिल्कुल अरबेझो हइये ना तू, नाहीं शिलाजीत के रोटी खाएन है पूरा 20 साल। जांगर के अलावा हमरे देह में कुछ है नाहीं का बताए गई थे तुहैं। नाहीं, नाहीं, तो आज थाह लगाइन लीन जाए दुनो जने मिल के कि यह गाँव में तू रहबो कि हम। अरे शिव, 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 का करे में लतियान हो प्रधान जी? छोड़ो, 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 पांड़े से दूर रहो, का बताए देत ना, बात बहुत ज्यादा बग जाए। ए प्रधान, खबरदार दूर हो जाओ पांड़े लग से, का जाने रहो। तू बीच में ना पड़ो काका, बिल्कुल बीच में पड़बे न करो, हमें फरिया ले दो इनसे आज बहुत कायदे से। ये तो बाझा का है जौन फरियावे में लपटियान हो प्रधान, हैं? बताओ हमें। मने यह सार हमरे मेहरारू का रजाई गरम करे सिखावत रहे। मैं कौनो बात होत है काका, वो तो कहा मौका वारदात पर हम पहुँच गयन, नहीं देख लिहन तत्काल मने रोक चेक लगायन, नाई रजइया के सथवा पता नाई काव काव गरम कर दिया ती सार। तोरे सब बीचे सट जाओ, हम इनसे आज खूब निक के निपट लिया जो तब इनके मन मानी। नाई अब ये बहुत आखिरी तक जइहैं काका, हमें नहीं जानी थे बहुत निक का। तुहूँ गजबै बौरहा मनई हो प्रधान जी। ऐसा जाड़े के मौसम चलत है, केहू केहू के ढेर जाड़ लागत है। अब कहिन होई प्रधानी नियन से तबै तो रजइया गरम करे के ट्रिक बतावत रहे होई वन्है कि कुछ अपने मन से तोहरे घरा गए रहे बतावे खरती। अब जैसे पांड़े परोपकारी आदमी है, अब मन है देखाए परा होई, कुछ इनसे कहिन सुनिन होई, तो ये पहुँच गए होई वही परोपकार के चक्कर में। अब एका खरती तू इनके जियर ले लेबो भैया, ये तो गलत बात है प्रधान जी, बिल्कुल गलत बात है। तू बिना मतलब के पांड़े के पीछे परा बाट्यो। ए काका, काहे जबरदस्ती बतुआत हो यार तू? यह हमरे मेहररुआ के सथवा रजइया में घुस के ओकर रजाई गरम करे सिखावत रहे। हाँ, ई कौनो तरीका हुआ था? अंटाइनिया धइके पेले हो बिना मतलब के बात कही, तब कहा हम मौके पहुँच गए। ना, ये बहुत कुछ कर डरते हैं। हम तब जानी कि दूर दूर से तो कुछ और तरीका समझावत बतावत रहो, कौनो आइडिया दियत रहो। गुनी तब बहुत ज्यादा गलत काम तू करत रहो पांड़े जी। अब ई कवन तरीका हो कि रजाई के अंदर घुस के रजाई गरम करे सिखाओ, उहो गाँव के प्रधान के मेहरारू का? ना, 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 ई छोड़े वाला काम तू करबे नाहीं किहो, एमहन तो केहू भी आदमी तुहैं मार डारी। ई बिल्कुल बर्दाश्त के बाहर है, पांड़े जी का बताए दे एक बात तुहैं हम। बाय काका, अब तुहूँ हमरे ऊपर चढ़ा बैठा था। कुछु हम अपने मन से नाई गए रहन काका। ऐसे प्रधानिन हमसे कयो दाई कहिन, बहुत चिरौरी किहिन है। अब कहत रही कि जैसे प्रधान जी हमरे दियर तक घरा आवते नाई, हम यही जाड़े में फटका करी थे घरा अकेला, 12-1 बजे तक गोड़वे नाई दंदात हमार। तो वह हम कहन कि जाई थोड़ा उन्हें तौर तरीका समझाए दियई, यही नाते गए रहन काका, अपने मन से नाई गए रहन, गऊ किरिया खाए कही थे। कहा गंगा गौरैया उठा ली काका। हाँ, ई कहो तो मान सकी थे, काहे प्रधान जी के ऊपर पूरे गौवा के जिम्मेदारी रहत है ना, तो बहुत जने जनी के रजाई वजाई न गरमात होई, ओका गरमावे में लपटियान रहत होइहैं, तब यह बीचे में पांड़े जी का मौका मिल गए होई। प्रधान जी, ऐसे घर के बात हुए, वही हमरे चारिन जने के बीचे में बाय। यका हमार कहा मानो तो यहीं कह दियो खतम। ना जतना खैंचबो वतना बाढ़ी और बड़ी दूर तक जाई। और तू हव प्रधान, बिना मतलब के बेइज्जत हो जाबो तू। अब ई बात यहीं समाप्त कइ देहन लाभ है प्रधान जी। तुहैं अगली प्रधनिया तो देखे के बा, ई बात बहुत दूर तक जाई भैया। गजब का बात तू करत हो काका। हम जिंदा माछी न लील पाइब, हो देखत मा। ना, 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 कौनो कर्मे न लील पाइब। ई बात बहुत ज्यादा खलि गए है हम्मे, और एकर हम भरपूर बदला लेब। बिना पांड़े का तबीयत से मारि लेहे, हम छोड़ब हइये नाहीं, चाहे जवन कुछ होइ जाए। नाहीं भइया प्रधान जी, सब पांड़े जी गाँव के रिश्तेदार हुए और रिश्तेदार के ऊपर हाथ नाहीं उठावे के चाही। उन्हें कब्बो हम मारे पीटे चाहबे नाहीं करी भइया। ने काका, ये हमरे घर में कूदि पड़ा रहे, घर में नाहीं, हमरे मेहररुआ के बिस्तरवा में हलि गए रहे। ओकरे बाद उन्हें हम छोड़ देई? कौनी नियर बात करत हौ तू? हाँ भइया प्रधान जी, रिश्तेदार जब घर मा कूदे तबो उन्हें छोड़ दिए के चाही। हमार कहा मान लियो, नाहीं एका केउ ठीक न ठहराई भइया। ई जंगलवा में कौन मजलिस होत है, हो? मजलिस वजलिस नाहीं होत बाय हो मनफैला। पांड़े जी जौन बाटे तोहरे, वह प्रधानिन का रजाई गरम करे ट्रेनिंग दियत रहे। तो प्रधान जी रंगे हाथों पकड़ लिहिन है, तो वह इन्हें दुअबे रहे, तो हमरे सब मौका वारदात पर पहुँच गए, तो हम कहन लाओ बचाए लेई पांड़े जी का। हाँ, जैसे प्रधान जी रिसिमा बाटे, कहूँ मार पीट दिए अड़बंगे, तो मामला गड़बड़ाई जाई। अरे तो बचावे के कौन काम है ना, काड़ा जाए दियो ढंग से, दहिजरा के पुतऊ कहिया। इनके यही रजाई गरम करे के चक्कर में हमरे नौकरानी के दुइ दुइ बेटवे होई गए। हमार बहिन आए रही, ओकरे बेचारे के एक बिटिया होई गए बिना मतलब के। ये दहिजरा के पुतऊ रजाई गरम करे में इतना एक्सपर्ट होई गए बाटे कि केहू भी रजाई गरम करे लागत है ये। त्रिलोचन बाबा, उनके पूरी जिंदगी लड़के नाई भये, और ये हरमऊ उनके घरे पहुँच गए, ठंडी के मौसम में रजाई गरम करे, उनके बेटवा होई गए वो जोड़ुआ। वो तो हम बाद में जानी पाए, जब वो पूरे गांव भर में लड्डू बांट दिहिन, तब समझ में आया कि उनके घरे बेटवा कैसे होई गया है। अच्छा हाँ, त्रिलोचन काका वाला तो हमहू का शंका रही, लेकिन ई नाई जान पाएन रहा कि उ पांड़ेन के कीन करतब रहा। हम तो कहियो दिहन रहा मुँह पहिया उनका। बहुत रिसिहा परे, बहुत हम्मे बुरा भला कहीं, लेकिन तो हम नाई जानन ना कि पांड़ेन खेले हैं वहू। बा हद बनाई का, तोरे सब मिलके हमें मरुआइन डरबे हो का, आय? पुरान खेला काहे खोले देत बाटे हो? कुल जवन हियाँ चलत है ओकर बात करो, ठीक है? बिना मतलब के पूरे गांव भरे पसाढ़ा खोल के ना बैठो हियाँ। पांड़े जी, मौका परे पर कुल पसाढ़ा खुलत है। अब ई कवन तोहार आदत हुए भाई कि तू जाबो सबका रजाई गरम करे ट्रेनिंग देबो, अब वही ट्रेनिंग में खियल खियल देबो। ई तो कौनो मेर बर्दाश्त करे वाली बात नाहीं है। ये महान भैया तुहें सजा मिले के चाही, बरोबर मिले के चाही, हमारा यह कहब है। हाँ भाई, जैसे तू अगर ट्रेनिंग देते हो, तो गौवा में बहुत बूढ़ बुजुर्ग बाटे, वनहू के कुछ होश खबर करो कि खाली मेहररुअन का रजाई गरम करे ट्रेनिंग देबो तू। ई तो गलत बात है पांड़े जी, एकर हम बिल्कुल समर्थन नाहीं करब, महन तुहें सजा मिली। साहब, फालतू के बोल बचन न दिहो तोहरे सब, यन्हें हम पकड़ लेहे बाटन और बिना मार देहे ठीक से छोड़ब भर नाहीं, कौनो कर्मे नाहीं छोड़ब, तोहरे सब बीच से हट जाओ, यह इतना कहा खाए हमें। ऐसे कैसे तू मार लेबो, हैं? प्रधान भय हो तो सबका मारत घूमबो? या तो है कि तू जब अपने मेहरारू का ठीक से खैर ख्वाही किहे होतो, तो पांड़े जी का जरूरत ना पड़ जाए, है ना? अब हियाँ बड़का तू मरकार ना बनो, हमरे मर्दे के मार देबो, वो हमरे समाने हाथ लगा देखो, लगाओ हाथ बे, हथवा काट ले तोहार। हमें हलुक मनई समझ ले है, मनफैला नाव है हमार। हम कलानाथ के बिटिया होई हम। गाड़ देबे जंगलवा में तोहे जिंदा का बताई दे पाए। सारी प्रधानी के गर्मी बहरे निकल आई एक्का नाई में हियाँ। हमने देखत ही मनफैला इनका के समय पुहेटे हैं केल पाई के ये। हम इनसे बार बार कहन रहा कि हमरे हाथ लगावे के पहिले एका जान लियो कि हमरे मेहरारू से तुहें निपटे के पड़ी, लेकिन ये माने भर नाई, तुहू का उल्टा पलटा कहिन है मनफैला जाए। तू तो जहाँ ठाड़ हो वहीं ठाड़ रहे, संकटा प्रसाद के दामाद, तुमसे तो हम घरे चल के निपटब। पहले इन्हें मनई बना ली तब बताई। लगाओ हाथ हो प्रधान, मारो इन्हें, मारो। असिल के हो जो अपने महतारी के दूध पिए हो तो हाथ लगा दिखाओ तू। हम नाई हाथ गोड़ लगावे जाइत बा इनके, लेकिन इन्हें खूब नीक के समझा लियो, दोबारा जो हमरे मेहरारू के आसपास ये फटक गए तो अब की हम गोली मार देब। हाथे गोड़े कौनो काम रहबे न करी, सोझे खोपड़ा इन गोली मारबे के बताई देत है। हाँ तो चलो घरे, चलो घरे, तोहार हम वहीं इलाज करब खूब नीक के। चलो यहाँ से।